ए छोटका। हाँ दीदी। छोटका, हम ई सोचत रहे कि देवरऊ इतना दिन से कमात धमात हन परदेस में, और सास ससुर अपने हयन नाई। हाँ दीदी, सही कहत हू। त देवर के जवन देखे है लड़किया, त सोचत ही कि चली छेक ओक कई देई। हाँ, छेक दे, ना देवर के बोलाई दे। नाहीं, देवर के अबई का करे बोलउबे, जब बियाह 20 दिन रह जाए तबहीं देवर, अबई कमात धमात हन, एक त कैसे गयन कमाई, त जाए दे, अब कमाई धमाई देबू कि जब 10-20 दिन बियाह रह जाए, हम सब ने टेंट वेंट कुल बुक कई देवा जाए, ओकरे बाद आवत जइहीं। और का ना? नहीं त एक काम करत ही, इतना कहते ही हो तो देवर से एक दइया फोन लगाई पूछ लेबई। अगर कहीं हमहू के देखा एक बार सामने से, वैसे कहीं ना कहीं भौजी तोहरे ऊपर भरोसा बा। अब देखा तोहरो बियाह हम करे, देवर देखे ना रहन तोहार आदमी, वैसे ही करे, का तू खराब हू? नाही, सही है। तब उ तो तू कहबे करबू कि सही है, केहू कहे का हम खराब ही, बढ़िया उ है। तू वही सोचत ही ओनहु के बियाह कई देई। हाँ, कई दे, हमें बनवाई, खियाई, माजे, धोवे। और का, तोहरे देवरान आई जाए, सेवा सत्कार करे। और जानत हू आजकल का जुग जमाना सही नाई ने, परदेस में बायन, पता लाग कौनो अंगालिन बंगालिन उठाई ली आवई कि नाई? हाँ दीदी, तो सही। समय से बियाह कई देब, समय से लड़किया बच्चा हो जाई ओनहु के, अपन कमात खात जाई। और का ना? हाँ, नहीं सास ससुर ऊपर से देखत होई, कहीं एक बेटवा के हमरे बियाह ही नाई भवा बा। और का ना, ऊपर से देखत होबे करी कि बियाह काहे ना। त तू जा मोबाइल ले आवा, फोन लगाई के देवर से पूछी। ठीक बा, लियावत है। हाँ, नहीं तो तोहई लगाई के पूछ ला कि देवर अउबा कि नाई, बताई दे ऐसे ऐसे बात बा। ला दीदी मोबाइलिया। दा छोटका। हम जाई दालिया देख ले, ना गल जाए, हेलुआ होई जाए। हाँ, अच्छा नाई लगता ढेर गली। खाए में निकल नाई लागत हेलुआ एस। हाँ, जा देखा, दू तीन ठे त मारे से आवाज आवत रहा। देवर के फोन लगाई, देखी का राय बा उनकर। फोन त जात, बेचारू ड्यूटी पे होइहीं, एक तेने जब फोन लगावा जल्दी उठौते नाई। हाँ, हेलो। हेलो, हाँ भौजी, पालागी। खुश रहा देवर बाबू, और का हाल चाल बा? ठीक बा भौजी, आशीर्वाद बा। अच्छा, जौन लड़किया फोटोइया भेजे रहे, तोहे पसंद रही ना देवर? हमें भौजी कुल पसंद है, जवन तू सब कह देबू ठीक बा। हम जानत रहे है ऐसे कहबा तू, लेकिन देखा तोहरे जिंदगी के सवाल बा, हम कहे एक दइया तोहसी पूछ ताछ लेई। इतना ही करू कि ढेर पढ़ी लिखी न रहे। नाही देवर, जहाँ देखे है गरीब के बिटिया है और ढेर पढ़ी लिखी ना, हमहू जानता ही आजकल के पढ़ी लिखी लड़की ने ढेर बहरखाल होथिन, उड़ी जमी रहथिन। पढ़ई जात रही, बॉयफ्रेंड से मिलत रही और यहाँ मम्मी से कह देही, "मम्मी जाता ही कोचिंग।" हाँ। हाँ, नाही देवर, तू ऐसन चिंता जिन किहे, जवन देखब, जांच पड़ताल के देखब तोहे बिना, जैसे हमार देवर बा राजा एस, वैसे देवरान हेरे हई। तो ठीक बा, अपने हिसाब से देख ला। देख लेबै, तो सोचत ही देवर ना, 5000 रुपये भेज देता, जाई छेक छाक आइत। ठीक बा, छेक देबू त नगदई रहे, तब से हम कमाई लेब, जब बियाह शादी होए बताऊ तब आऊ। हाँ, 10-20 दिन रह जाए तब उहे तोहे बोलाउब। हाँ, तई वहरई धराऊ गर्मी ला। हाँ, गर्मी में रहे देवर ठीक रहे ना, जाड़ा में नाई मजा आवतई है। फोटोइया उटोइया नहु सब दिखाई दू, ऐसन न होई हम पासे न करी वो सब। नाही, ओनही सब एक तू पसंद है कि तोहरे में का कौनो कमी बाटे? ओई काटै ले आए हैं, हमार देवर काटै ले आए ना आइने हैं। ठीक बाटे। हाँ, ठीक बा, 5000 भेजा, 10,000 हमरे लगे बा, मिला जुलाई के लहंगा वहंगा कुल चढ़ाई देबै। सोचत ही एके मोट के पायल दे देई। ठीक बा। हाँ, ठीक बा देवर, तब रखत ही ना, जा काम करा। हाँ। इतना बढ़िया देवर बायन, देखा आजकल के जुग जमाना में भौजी के हमेशा भौजी भौजी करी, महतारी जान के हमेशा एक समझत हन। अउ आन के देवर होतेन, छेड़ई लगतेन भौजी भौजी कई के। होली में आइ जातेन देवर हमार, बस रचिक रंगना लगाए गोड़ई भर धरत हन। आन के देवर देखी त साया ब्लाउज फारी ने आवत हन। ए छोटका। हाँ दीदी, बतियानू? बतियाने, अब तू बतावा देवर का कहे होइहीं? हाँ, कहे ना लड़की ठीक होए। सुनू का? हाँ, बतियात रहू ना फोनवा में। हाँ, तू कुल सुनत रहत हू कान लगाए के। देवर कहेन है, "भौजी, तू सबे जवन देखबू, अच्छे देखबू, तू सब अपन देख ताक के छेक ले जा, ओकरे बाद जब बियाह रह जाए 15-20 दिन, तब बताऊ।" और देखा, 5000 रुपये मंगाए हई, और थोड़ के तू पैसा दे दे, मिलाई देई, और चला देवरनिया छेक छाक आई। ए दीदी, हम तो सोचत है कि साड़ी दे देई। दे दे, हम सोचत हई एक पायल बनवाई देई। हाँ। ना? अब अम्मा नाई हैं तो उनकर दर्जवा त हमहीं सह लेबै। और का ना, हाँ। कुछ तो देख पड़बे करे। चला ठीक बा, तब सामान उमान चला व्यवस्था करी, चली, एका रखी दे चावल। ठीक बा जी। हाँ, चला। का हो अम्मा, दिनों रात ये घसिए छोलबू का, और कौनो काम नाई का तोहैं? का करी दुलहिन? अरे लड़के वाले बतियान रहेन है, 10 दिन 15 दिन होई गए, अब फोन लगाई बतियाबो, कैसे होई बियाह गवन? कौने अतरे हरदम फुसुर फुसुर करत रहत हिन, जना देखित नाई क्या? कहब तो तोहे नेवर लागत है, बियाह करा हम पैसा देबै। सही कहत हऊ दुलहिन। हाँ। अब का उन्हन लड़के वाले हैं, हाँ। लड़के के भौजाई हवे तो का ओकर गरज बा पूछे? तब का न, इतना बड़वार घर दुआर बा। सही कहत हऊ, एका त हम भुलाइन गए रहे। हाँ, तोहे तो बस ये घसिए याद रहत है। का करी, गोरू बछरू में भुला जाइत है। हाँ, सियान होइ गई हैं, कुछ तो समझे। अब भाग पर आ जाई तब। अरे, ऐसे काहे कहत हऊ? बियाह फानब करब, कैसन भाग पर आ जइहीं? हाँ, लड़किन के कौनो भरोसा नाई रहत, जानू। अपने माई बाप के कहे से नाई चलिहीं, जौन मन में आ उहे कई देथिन। का करत है? अरे, बैठी हई का, तब मोबाइल ले लेही तो फुसुर फुसुर करे लगही। तो तोहे कहे थोका मोबाइलिए जिन देवा करा ना। उनका भैया कहीं पिक्चर उच्चर देखे बिदा दई देवा करा। का भवा बा, हमार बहिन ऐसन नाई बा, हम सुनित नाई क्या जाना। जाए दे, अच्छा भा चलत है, उनसे फोन करित है, फोन करवाइत है, कहिया आवत जइहीं। अगर आ जाए तैयार होए तो कहबे आ जाए, चला आवा। तब का न, बियाह गवन के उमर होई गवा बा, अब कह देबू तबे ठीक रहे। अब हम भाग पर आ जाए, हमरे सबका नामूसी होए न। अब ऐसन रिश्ता मिले न, एक तो तुराबो करथिन दीदी। हाँ, बतिया सहिए कहत हूँ। चला ठीक बा, हम बतियाए लेबे अब। हाँ। हाँ, लड़के वो अच्छा बा है अपन, इनसे तो अच्छा ही बा है, कनी कैसन बिटिया पैदा करे हैं। अरे तो चुप रहबू, अब हमार बिटिया तोहे खराब होई गई बे का? इतनी निक के बा गोर के। हाँ, बहुत निक बा, बस सकलिया बहुत निक बा है, अंदरवा से जानी था कैसन बा। कब जानत हूँ? कब जानत हूँ हमरे बिटिया के बारे में? चला तब ठीक बा, बोलावा, हम पैसा वैसा आज जुगाड़ कर देत हई, निकाल उकाल देत हई, पेटी ओटी में रखे हई। हाँ, तो बियाहे में रच के खर्चा ना लागत, मजे के लागत है। लागत है तो जना उनकर भैया नाई कमातेन का? तू भले बरतिया ना बोलाउब, लेकिन मंदिलवा में चलबू, समनवा कुल देबई। हाँ दीहू, अच्छा बा देबू। हाँ, तब तैयारी कइ लू, धोती कपड़ा ढेर के खरीद लू। हाँ, खरीद ओकर देबे बिने। हाँ। चप्पल जूता। सैंडल वैंडल चाहत है ना मजे का। हाँ, जवन जवन लागे कुल, और झटपट कई ने उबई। तब का ने, का सैंडल खरीदे के बा? हमार खुदई बा है, हमरे नाप कौन के लागत है? नहीं धरे हऊ? तब का ना, कहाँ पहिने है, टूटा उटा नाई बा है, ज्यादा खर्चा ना लागे अम्मा हो। चलो ठीक बाटे, तो हम फोन करके बतिया लेत है उनके भौजाई से। हाँ, साड़ी ओड़ी हम पाए रहे न मजे का। जब फोनवा लेके आवा, हम बतिया लेई। अच्छा, ठीक बा। सही कहत ह पतोहिए, हमार समझदार बाटे हैं, कुछ गलत थोड़ो सिखवत हैं। अब बिटिया हैं तो का भवा, बियाह तो करहिन के पड़े। कई दिन रखे रहब, हमरे काम रही। लई आवा जल्दी से, बतियाई लेई, देखी का कहत हिन उनकर भौजी। लई आवा दुलहिन जल्दी से, लगावा उनकर नंबरवा उनके भौजी के। लगाए त हई जात घंटी। अच्छा, हम चिन्हित नाहीं ना, तब कहत ही। हेलो। हेलो, हाँ मम्मी, प्रणाम। खुश रहा बिटिया। हम का कहत ही? हाँ, कहा। अरे, 10 दिन होई गवा, देख के गऊ, कौनो खबर ही नहीं आवत है। अरे मम्मी, फोनवा तोहई करहिन वाली रहे, तब से भुलाई गए। उहे देख ताक के आए, फोटो वोटो देवर के भेजे, उनका त पसंद ही बाइन। जानत हू मम्मी, देवर हमार एकदम लक्ष्मण हन, समझ ल। जवनई चीजिया उन्हें कहि दे, कहीं भौजी तुसे जवन करबू बढ़िया करबू। आज हम सबे आवत ही न छेकई। अच्छा, उहे पता लगावे बिने बिटिया फोन करे हैं। अच्छा बाटेन, तोहार घर परिवार ऐसे रहें, भगवान करें बना रहें। तोहार देवर तोहरे कहे में बाटेन। हाँ, हमार बूढ़ा बुढ़ऊ सबके संस्कार अच्छा दे हइन। आज तक मम्मी हमरे घरे मलगौझी वाली बात ना आए। ई कहत रहे तोहई से कौनो तकलीफ त नाई ना जावत ही ते? नाही बिटिया, कवन तकलीफ बा, तू सभे आ जाई आवा। ठीक बा, खाना पीने रहई दू बनवावे के, पानी सानी पियब और उहे छेकइया उकइया कई के कुछ हम धई देब हाथे पे, कुछ तू धई देहू, आपन रोक दिहा जाए। ठीक बा बिटिया, वैसे भी जानत हऊ हम सब गरीब हई, जवन थोड़ा कम ज्यादा रहे समझ लिहो। अरे मम्मी, गरीब अमीर केहू नाई रहत है जानू, मनई दिल से अमीर रहे उहइ बहुत बड़ी बात बा। अब जानत हू, अभी तू लड़किया के ओरी से हू, हम लड़की के ओरी से हई, केतनो कह देबे तो समझा हम नीचे ही है तोहरे से। नाही, आजकल इतना नाई देखा जाते, तोहूँ पुराने जमाने में जियत हू। चिंता जिन करा, गुड़ई के पानी पियाई दू, हमइ से कौनो तकलीफ नाई ने, हम सबे आवत ही ने। ठीक बा बिटिया, आवत हम। हाँ, दिन तारीख बढ़िया देख के पंडित से बतियाई के अपन तारीख धराई देवा जाए। हाँ, ठीक बा। ठीक बा, पा लागी। खुश रहा। देखो, आज ही आवत हत गइन। अच्छा भाई, आवत। चला तब पानी वानी पिए के इंतजाम करा, कहिन खाना उना ना खाबै, पानी वानी पियाई देबू। ओसबे इतना नीक हइन न बा दुलहिन, कहिन गुड़ो खियाई के पानी पियाई देबू, तब हम सबे नाराज ना होबै। अच्छा बा है अम्मा, और सही कहत हऊ दुलहिन, इतना बढ़िया घर दुआर ना मिले। हाँ। तीन देवरान जेठान हइन, दू जनी हबै किहिन, एक जनी और होइ जइहीं, जैसे वो दू जनी मिल घुस के रहत हइन, वैसे हमार बिटियो सुखे घरे रहे। तब का न, एक त सहूर गुण नाई भए, सहूर गुण सीख लेइहीं, दुनो जनी के संगे रही रही। हाँ, सही कहत हूँ। अब हाँ कहब कि खाना बनवे के मुँह फुलाई लेहीं, कहिहीं भौजी हमें अढ़वत हइन। तुहूँ मुँह फुलाई लेथू कि उनका अढ़वत हइन। अच्छा तो दुलहिन जाओ, उन्हें तैयार करा, वो सबे कब टपक परही गाड़ी मोटर से ना जानत हऊ। हाँ, अम्मा। वो सबे फटाफट आइ जइहीं, देवरान जेठान त हइन, सास ससुर त बाटेन नाई। हाँ। और दुल्हवा परदेस रहत है लड़कवा, बियाह 10 दिन 20 दिन रहे तब बोलइहैं। और अइहैं पहिराव पहिराइ देइहीं, कुछ हाथे धइ देइहीं, कुछ हमहू सबे दे देवा जाए, रोक लेवा जाए। हाँ। एकरे बाद 4 दिन में चल के मंदिर में बियाह कर दिया जाए। हाँ, आपन धोतिया पहिनाई दे। धोतिये पहिनाई दे, चाहे ड्रेस पहिनाई दे, जौन मन करे तवन। अब जानत हू सियान लड़की लड़के हन, हाँ। अब वहाँ ज्यादा बोल देई, वहाँ कतौ भाग पराई जाए तब। तब का न, डाँटा उटा जिन कुछ ऊँच नीच होइ जाए त हम का करब, कहाँ मुँह देखाउब गउँवा में? हाँ, तब जात है साड़िये पहिनाई दे। हाँ, यही के मारा दुलहिन ना ज्यादा बोले, त तू सोचत हू कि बिटिया क ओरी बोलत हिन, बिटिया क ओरी। अच्छा बतावा, बिटिया एक दिन चली जाए त तोहई काम देबू न हमई? हाँ अम्मा। एक लोटा पानी देबू? ई हमरे मन में कबहू नाई रहते, बिटिया पतोहू फरक नाई करे। जा, उनका तैयार कर दे अच्छे से, साड़ी पहिनाई दहू, वो सभी अइहीं, ड्रेस तो रोज पहिने के बा ना? हाँ। ठीक बा। ए छोटका। हाँ दीदी। छोटका, जवन तोहे पैलवा बनवाए के दे रहे। हाँ, धरे है। उहे लेहे आवा, लेहे चली दई देई न। ठीक बा दीदी, लियावत है। हाँ, कुछ तो निशानी चाहे, लइके आवा। ला दीदी। अरे, इहे सड़िया लिहू का? हाँ दीदी, इहे सड़िया लेहे है। हाँ, त बढ़िया किहू लेहे हऊ, तब लेहे चला दई दे। और का मुँह दिखाई में देबू का तब? यही लागे दई देब कि देखाई जाता है। तोहरे हिसाब से छोटका पैलवा ठीक बा ना, हलुक त नाई ने? बहुत सही बा है। अब देखुआरी भई बा, एकरे बाद छेकत ही, अब छागल जब बियाह होए तब जाए। हाँ। अपने सबे कोरी से मांग टीका जाए, हार जाए, नथिया जाए, मंगलसूत्र जाए, कमर करधन जाए, कि नाई? बहुत सामान जाए अपने। हाँ। से। त अम्मा त बनवाए के धरे हइन, उहे लइ जाए, खाली देख हमें से कहाँ कुछ करे के बा। उहे सोचत ही पैलवा अइसन न होए, हलुक न लागे। हमार से के जवन रहा, ओसी त ठीके ही बा ना? हाँ, ओसी निके ही बा है। देखा दुलहिन, तब का जमाना रहा ना, चल जात रहा, लेकिन आजकल का जमाना अइसन बा ना, रची जबर न रहे, रची फैशनेबल न रहे, त अच्छा ही न लागे। अब एका तू संभाल के रखा। ठीक। जब वहीं पहुँचब त तोहसी मांगब। ठीक। कुल लइ चल के गाड़ी में रखा। और सुना, हे लहंगा उहंगा निकाले हई है, इहे लहंगा देबै उनका। बहुत नीक बा लहंगवा। हाँ, गोर ओर के बा, पातर लंबी, तो ओकरे ऊपर जमे गुलाबी कलर। और दुलहिनी बलहिनी के ना सुहागई कलर, लाल, गुलाबी, कत्था, इहे कुल देइन के चाहे है। सोचत रहे एक लाकिट बाटइ है, बूढ़ा के निशानी, दइ देई क्या अपने तरफ से कि रहइ देई, जवन तू कह। तब दइ दीदी। त अइसन बात बा, तब दइ देत ही। और सुना, कान ओन छूछ बाटे तोहरौ, और हमरौ छूछ बा, पहिन लिहू। चला त हुआँ देखइ सब का कहे। हाँ दीदी, पहिन लेब। हाँ, और हे गहना बिहुम थोड़का, उहे जौन तोहे बतावत ही अम्मा के निशानी। जौन देख अम्मा ला। देहे रही। हाँ, सोचत ही दइ देई, नाई ओ बाटिन, हम बाटी त ओतना करबै करब ना। तिही में से निकाल लेत ही है। ई वाला देखा, तोहार वाला हरवा ही एका धई देत ही ने। हाँ, कुल का बहाई दइ देब, बियाह हम देख बाटइ है। हाँ। अबे यहीं मुँह देखाई देवे के पड़े। हे वाला दइ देत ही तब। हाँ, दइ दे, सही तो बा। बढ़िया बा ना? हाँ। त ऐसे तू पूरा परसिये ले चला जानू, नहीं तू ही हेराए फेराए जाए। हाँ। जवन मन कहे देवा जाए, जवन मन कहे धरा जाए। ले चला कुल गाड़ी में रखा, ड्राइवर आयन? हाँ, आयन। हाँ, एक समाचू जब तोहई मांगब वही त दिहू। हाँ। ले चला। दीदी, नीचे झोलवा बा, निकर तू नहीं होती। एम डाल ले। हाँ, डाल ला। ना, कहूँ रास्ते पास्ते में लेकिन ओका तू हाथे में रखू, ल डाला। अउ बैग, समाचू, कपड़ा अलग रहे चाहे, नहीं त एका कुल अपने लगे लइके बैठू झोला। हाँ दीदी। जानत हऊ आजकल के जुग जमाना नाई सही बा। अपने कोरा में लइके बैठू। हाँ, चला। ठीक बा दीदी। अब काना उना में पहिन ला। हमहू पहिन ओहन के आवत ही है। चला जना अंगूठी अंगूठी बनवाए ले है बढ़िया से, दे देबै, कह देबी हमरे ओरी से और अम्मा के ओरी से पैजन पायल, छोटका जना साड़ी देतै हइन, एतना बहुत लहंगा उहंगा देत ही, आपका घर थोड़ो दे देबै। बियाह होइ जाए, आपन अही कुल व्यापारी ही। दुलहिन रेडी भऊ? छोटका? हाँ दीदी। अरे वाह, देवरानी के देखइ जाता ही छकैया करे, साड़ी बदल लिहिन झट से। ओ दीदी, तू इनका हो ना तैयार होइ जाता हूँ, तैयार। तैयार होइ मतलब कहे काने ओने में पहिन ले, वैसे सड़िया उहौ निके लागत रही, लेकिन चला अच्छा भवा बदल लिहू। तोहई निक लगबू, उहौ देखे ताके तबे न उहौ निक लागे। हाँ। हाँ, चला गाड़ी में कुल रखा। ठीक बा दीदी। हाँ। पर्स वर्स लइके सजी हऊ की? अउ घरे में खूब निक के ताला मार दे। केहू बा नाई, हमही से है, चली जाबे त केहू देखे ताके के रहे चाहे। अउ हाँ, बगलिया वाली अम्मा कह दे रची देखी तकी, अब हाँ आई जाबे सजवाला। ए दीदी, मंगलसूत्र पहिन ले। लेहे हई, अब हाँ, वही गाड़िया में पहिन लेबै। अब हाँ, सलाद लेब, कुल गाड़ी लागे, अब वही के छोड़ छाड़ ले, तो होई वही गाड़ी में पहिने अब। चला। आवा छोटका, बैठे। ए दीदी। बार छोटकी नीक लागत है सड़िया पे। ओ कहे ना हरियर की पहिनू। अच्छा, उनकरे कहे से पहिने हऊ का? और का न कहथिन, इतना साड़ी बा, पहिन इतना आई हऊ का, एगो पहिन जाबू का लुगरी? हाँ, सही कहई, कौने दिन रात बिदे बा। हमहू कहत रहन देवर की भौजी पहिन ले का, तोरे जर गया बा का? हम कहे जाए दे, का दिक्कत बा पहिने हई ते। तोहार आदमी ई कुली के बड़ा ख्याल रखत, नसीब वाली हऊ। हाँ। हाँ, अच्छी बात है। घर दुआर त इनकर देखै ताकै ला नाई न, गरीब हइन, मड़हई मड़हब न। का बिटिया, कौनो दिक्कत त नाई? अरे, पा लागी अम्मा। अम्मा, पा लागी। का मूड़ तोपे हौ बिटिया, तब के जमाना ग। जमाना ग जानत ही, लेकिन तोपे के पड़त है ना। भले अब हमार नैहरई होइ जाए कुछ दिन में। तब का, जैसे उनकर नैहर वैसे तोहार नैहर। हाँ, बाटा बा। लेकिन रस्ते में देखत ही सब आवत जात हैं त अच्छा नाई लगतई ने। अब का सब जनतई बाटे कि हम का वही का नाई। हमरे घरे के मन से धुन आइ बा। चला, कौनो दिक्कत अरे नहीं। आई जात गओ, ला पानी पिए। धई दे ले परसिया बिटिया, पिए। पानी पी ला। दा दुलहिन। जौन हमरे बा, पी ले बिटिया। अरे, सबसे बढ़िया बा गुड़, आजकल हेरे नाई मिलतई। हला दीदी। पिए। आई रच के, खुश रह, खुश रह दुलहिन, जोड़वई तोहरे बेटवा होय। संस्कार बढ़िया दे है पतोहुन के। का करी, बिटियवा वैसे दे है, वैसे पतोहियो के। चला, अच्छी बात बाटे हो, संस्कारी हइन त। देखत हो, हमें कहे के परा है पानी लियावे के। झट से कूद के हमार पतोह खुदे लियाए हैं। हमार ननद लाखों में एक बा। रहइन चाहे दुलहिन। हाँ। आजकल के जुग जमाना में ऐसन पतोह पाए है बहुत बाटे। आजकल त मम्मी देखत हऊ, बेटवा पतोह केहू पूछतइ नाहीं हन। अरे का कहत हऊ, इहीं हमरे परोसइ बा, खुदइ हम देखत ही। जवन मार झगड़ा होत है पतोहू सासू में कि बाप रे, खूनत है दिन रतिया पतोहिए। ए बिट्टी, अब तू तैयारी कइले जानू, घरे दुआरे केहू बा नाई। अच्छा दीदी। हाँ, एके भैंस बाटइ है, लगे न बहू हऊ, अउ कोयर सोयर ना आवे खोए, परोसे वाले के सहेजे अही। हाँ। लेकिन जान तू बिटिया ना, रान परोसे केहू के होते नाय। हाँ, अब कुछ नाय दे, तब उल्टा सीधा। भूतई परेत कह दे, दुधवई मार उठे बेचारी के ना। हाँ। जा बिट्टी के तैयार कइ लिया मा, अउ तैयार कइ के लिया मा। हाँ, अच्छा। जल्दी कइ दरज के करई बहिनी के। ए दीदी, दो गिलास ये लेहे जाई ही परा रहे। हाँ। वाह। देखा केतना ख्याल रखत हिन, सामान यही लागे बटोरे बटारे जात हिन। दुलहिन जाबे हम पियब। अच्छा, पियब। हाँ। अब अउतई मान उतलाए लागो। रहा एक आध घंटा। नाही। अरे मम्मी, अब त आवत जात रहबे, बियहवा होइ जाए, तिही एक आध महीने रहब, ओकर चिंता जिन करा, नहीं तोहई चली आवा किहू। अब बतिया ई बा, भैंस बा, केहू बा नाई, सहेजे है, माल कोयर ना नहीं, संझा के दूधो न दे। चला, ठीक है, कहत हो। अउ हमरे ये भैंसिया ना 10-12 लीटर लागत है, मुर्रा भैंस है। अब ओकर ना कुल बिचात, बलटहरे आवत हैं, लई जात हैं। अच्छा। कौनो दिक्कत नाई ने, बूढ़ा बुढ़ऊ नाई हैं, इही बात के खाली तकलीफ बा बस। खाली हम दुनो जने हई। बड़ी जल्दी बिट्टी तैयार होइ गई। अरे कब्बे से कहे रहे, जब फोनवा करे रहू ना, तबे हम कहे तैयार हो जाई, उनका कहे तैयार करे रहा, दुल्हनिया तैयार आवा करे बिट्टी, आवा बैठ। लजा जिन देवरानी जी, तहार जेठानई है हम सबे। बाटू भले ना? नमस्ते, नमस्ते। नमस्ते। चला जना अच्छी बाटे, केतना संस्कारी बा ना। बहुत नीक है। हाँ, एक जगह देखे जात गए रहे, देखू मटक के चली गई रही। हाँ, कैसे गजब। मटक के चली गए रही। हाँ, और चिल्लात रहिन कि पनिया लियाओ रे। हाँ दीदी, सही कहू। हाँ। अरे, जैसे हमार बिटिया हम पतोह हइन, वैसे हमार परिवार हन, वैसे हम संस्कार दे हई। ए छोटका, रच के सरका ओहर और झोलवा ओलवा एहर करा। हला दीदी। दा हमें, ओन्हे काहे के देत हौ? सामान उमान निकाला फटाफट देई। ले दुलहिन, देवरान ला हाथ पकड़ा। हाँ, पहिले अचरा मूड़े पर रख ला। ई कुल शुभ माना जात है ना। अब हम तोहे जब दिल से देवरान मानिन लेहे हई, तब हाँ, ला, आज हमार बूढ़ऊ देखत होइहीं त बड़ी खुश होइहीं। ई लहंगा है हमरे तरफ से ना, बियाह में सियवाई लू, इहे पहिनू। हला साड़ी हमरे तरफ से। ई हमरे देवरानी के तरफ से साड़ी। बहुत नीक बात दीदी धोतिया। चला नीक बाटे, thank you. ऐसे तो हूँ भी दलिया आई है, पकड़ा। हे मम्मी, इहे हरवा पहिनाइ देता। हे, ई वाला दइ दे हो छोटका। हाँ दीदी, दे दे। ठीक बा। साड़ी पहिने निक लागे लहंगा उहंगा पे। हाँ। मम्मी हो, हे देखा कमर करधन है, दे दे अपन ही रख ले, जिन पहिनावा अबै, बाद में अपन पहिनू। ए दुलहिन पैजनिया। अरे हाँ दीदी, ला। इहे, इहे पैजन, इहे लइ ले दुलहिन, बाद में पहिनू। ठीक बा न मम्मी, बताऊ। अरे बिटिया, जवन तू सबे ले जा, खियावा पहिरावा, अब तो तोहरे ही हैं, जवन देबू तब देबू, न देबू तब। हाँ। हमें कुल चले। सही बाटइ है। देखा तू बड़ अहू, हमसी सबे से बताऊ कौनो भूल चूक होए त। अब हमसी सबे से जेतना बन पावत उतना अपन करत ही। रहत भले वो फैशन है, वैसे ही रहत है। गहना गुरिया के हमें लालच ना आवे, जानू। हाँ। हम त कहे एक कपड़ा में बियाह के ले जाबू तब ठीक बा। नाही, काहे एक कपड़ा में बियाह के ले जाबै? और हे देखा मम्मी, तोहरे से अगर पैसा कौड़ी कमी होए त हम खुदई पैसा कौड़ी देब और हम धूमधाम से अपने देवरे के बारात लइके अउबै। ई जिन सोचू हम मंदिरे में करबै, हम खुद 10-5 लाख दइ देबै। आपन लेहे रहू, टेंट ओंट कइ दू, बढ़िया से खाना बनवाइ दू, सउवई बराती आए। लेकिन अब एक जानता हूँ, लास्ट देवर अहन, सास ससुर नाई हन, तो नहु कहीं कि आज हमार माई बाप होते तो डीजे पे और रथे पे चढ़ के जाती कि नाई मम्मी? ए बेटी, ये सबके शौक होत है, लेकिन हम तो सोचत रहे हमार तो उतने शक्ति रहा कि मंदिरे में कई के विदा कई दे। नाही मम्मी, तू चिंता जिन करा, हम ऐसे एक एक रुपये दहेज ना चाहे। इतना नगद का आपन तू बिटिया देत हू, उहै बहुत बा। काम धान करई उहै बहुत बा। तब का ना, खाली काम का बा, बनवै खियावै के बा, माजै धोवै के बा, और कवन काम बा घरे? नौकर चाकर लागा हन है। चाही त काम करे बिना दुई चार जने के धइन लेई, लेकिन कवन जरूरी लाग बाटई है। अब केहू बा? अंगूठी बनवाए रहे ना? अच्छा। हाँ, तोहे दिखाए ना आई रहे, का ला देख ला। हाँ, निक त बा। ई सोने का अंगूठी है, पहिन लिहू ना, ई तोहरे आदमी भेजे हैं। कहत रहन हमरे मेहरारू के दई दिहू, चोरी से कहत रहन, हम त खुल्ले में देत ही, ले अंगूठी आपन। आए ना आए, हम कहे का आया, उबा देवर कमा धमाए आपन आया, बियाह जब नजदीक आए। हाँ, तब का बियाह परा बाटे, दू चार महीना और कमाऊ लेही। हाँ। तब? कांपत हू का बिट्टी? नाही। अब जानत हू लड़के हवे, डेरात है। हाँ, डेरा जिन, हम सबे का काटत ही। इतना मनई के सामने कबहूँ बैठी ना, ना। हाँ, तबई। बड़ी सीधी बाटे बिटिया तोहार, एकदम गाय एस। देवरान त नगद मिली बा। तोहे पसंद बा न बिटिया? हमें तो बहुत पसंद बा, हमरे पसंद से तो होता। चला, बढ़िया बा। तोहूँ क पसंद में छोटका? हाँ दीदी, अच्छी थईन। अब तू घुसुर घुसुर खूब करू जब बियाह होइ जाए दुनो जनी। हाँ दीदी। तू बेलू ऐसे किही। हाँ, सही। हमार पत्ता कट, हम बहरे गोरू बछरू करब। और का ना दीदी। हाँ, एम्मे जवन साड़ी ओड़ी बा, दइने आवा ना। दे दे। एम्मे अम्मा एक्खे तोहई साड़ी बा, एक्खे उनका। हाँ। रख लेइहौ। अउ पैसवा नाई दिहू। अरे दीदी, हिम बा, ले जा। ये भी चोम्बा है। कितना देई? दे दे अब। 1500 दे देत ही। हाँ, दे दे। छुच्छे ही अगर रहा हाथे पे ना धरत नहीं क्यों ना लगता ही है। हमरे वो मोबाइल भेजे रहन देवर, कहाँ दे दू बतियाए, दे देई ने। हाँ, दे दीदी। ला बिट्टी, ई तोहार आदमी भेजेन है। अच्छा। एकर का जरूरत रहा बिटिया, अब हाँ इस फोन सोन देवे अरे के? आजकल का सब बतियात हन, अपन बतियाई लेही, समझ लेही कि नाई? हाँ, ये बतिया हम। दीदी, पैसो बा? बा, केसन न केतना देई एम्मे से। ला अम्मा, दई दे उन्हा का। का करही पैसा कौड़ी? काहे जरूरत न पड़े, सेनहू टिकुली आपन कुल लेही। मतलब नाखून पालिश ओलिश ले लेही। लिपस्टिक उपिस्टिक, आजकल के लड़किन के दुनिया भर एक शौक रहत है। और अब जवन तोहे पढ़ाई लिखे के होए, हमें सबे के बताऊ, हम सबे पढ़ाउब लिखाउब, अगर मन होए ना। और मम्मी एनहई सिलाई सिखाई दू, पैसा हम भेज देबई। ठीक बा बिटिया, सिखाई देबे। पार्लर सीख लिहू, सिलाई सीख लिहू, ई कुल सीखे रहबू, खोल देब आपन, कमाऊ खाऊ कि नाई? और का ना, सब दे कपड़ा सी दहू, हाँ। ब्लाउज व्लाउज सी दहू। हमरा उसे एक सीबू तब चले कि नाई दुलहिन? हाँ। हाँ। तब चली मम्मी, लेट होत आटे, भैंसिया हमार जानत हू, कोयर ओयर खाए के, हाँ। अरे बिट्टी, हम तो कहे खाना ना बनवाए दे, खा रहा है। नाही मम्मी, हम तो हरके रहे खाना पीना। पतोह बहुत नगद पाए हऊ, छरफर बाटे कुली चीज में। हाँ, वो कुल चीजे में तेज बाटे हैं। हाँ, बिट्टी के कह दब जाए घरे में। जा घरे में। लिया जात है। हाँ, जानत हू ना, दुलहिन रान परोसी सब देखी कहीं। आजकल ना बहुत खोदई वाले होत हैं। ए बिटिया, जब हम तू भल रहबे त खोदवैया हजार लगाई। लेकिन केहू के जिन तू सुनू, जिन हम सुनबे। नाही का करई, हम सुनबे। हाँ। जवन तोहे बात कहे के रहे, सीधा हमसे कहू। तब का? इना के रिश्तेदार में खोदी, ओन्हई खोदी, कौनो मतलब नाही। आजकल के केहू के भला चाहत है? सोचत हन सब बिगड़ जाई। हाँ, उहई तो। अच्छे घरे जाए इनकर बिटिया, गरीब है, अमीर के घरे जाए, खोदवैया तो हजार ठे लगत हन। तब मम्मी जनता यहू कुल चीजिया, ई कुली समहू सबे अवगत ही। चला तब चलत ही। ए बिटिया, तोहरो सब विदाई कई देई। नाही, जवन हमरे होए 100-50, नाही तो 10-20, जवन बा हमरे तोहरे हाथे धई देत ही लियाई के। चला, कई देता। अब मना न करे चाहे ई कुली में कि नाही। इतना प्यार से अगर कहत यहीं 10-20 दई देही, हमें सब बिन बहुत रहे, भगवान ओइसे देहे हन। हाँ। केथा के कमी बाटई है। तू खुदई अम्मा के तिजोरी में पैसा खूब गांजे हऊ है। हाँ दीदी। आदमी तहार कमाई कमाई खुदई देता, वैसे अच्छी बात बा, रखई चाहे। आवा दुलहिन बैठे, तोहसी बतिये नाई कई पाए बल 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 में। आवा बैठे। और दीदी, तबीयत पानी सही बा? हाँ दुलहिन, एकदम बढ़िया बाटई है। ई कहत रहे लड़किया बा सही ने? हाँ दीदी, अच्छी हैं। हाँ, चला बढ़िया बाटई, अच्छी हैं। बनाई लेथिन ना अच्छे से? अबे थोड़ा बहुत बनाई लेथिन। कौनो बात नहीं, हम सबे सिखाए देबई, हाँ। जवन ना आवत रहे। हाँ। देखा दुलहिन यही नाते हम उनसे नाय पूछे ना, आजकल के बिटिहनी यही है, देखुआरी सेखुआरी होई लागत है ना, कांपाई लागत ही, नर्वस होइ जाती। हाँ। हमार खुदई देखुआरी होत रही ना, हम डेरात रहे कि का पूछी ही। हाँ। इही के नाते उनसे नाय पूछे। 10 तक खाली पढ़े हैं न बहन। अच्छा, अब पढ़त ही? नाही, अब नाय पढ़तीन। अब अम्मा बिगड़त हिन, कहत हिन कि अब घरे रहा करे। सही बात है, सियान लड़की। हाँ, जुग जमाना अच्छा नाई। हाँ, जुग जमाना त नाई सही बा। जाबू त लड़किया पछियाए रही ही, हाँ। गाड़ी से घरे लाई जाई ही और सीटी मरी ही। हाँ दीदी। हाँ, सिलाई उलाई दुलहिन सिखवाए देबू त नगदई रहे। आज है बिहान के न रही त कमइही धमइही आपन कि नाई? हाँ दीदी, सही कहत अम्मा जूठे परेशान होए लागिन तोहार। का करे गइन है? का तहिन विदाई कई दे, रहे दे होतिन दे के। अच्छा बा है विदाई कई देत हन, तू दिहु तब नाई तो है अखरा। अरे त हमार त फर्ज है न दे के, तोहई त नाई देहे न, सड़िये भर देहे, पैसा त नाई देहे। अब जेका दे चाहे ओका देहे। हाँ। हाँ। अब अम्मा दे देही, ओनहु के दिल में शांति होइ जाए ना। हाँ, अब बियाहे गौने तू सब टेंशन जिन करू, हम पैसा कौड़ी देबै और ओकरे बाद अपन धूमधाम से। अच्छा, ये अम्मा आई गई। हाँ। ए बेटी, हला ला, जो हमरे बात वन लेहे जा। अरे मम्मी। आऊ जिन, हला बिट्टी, तू अपन साड़ी खरीद लो, में 2000 रुपया बा। अरे मम्मी, रहइ दे हो तू, धोती ओती का दे लागू? नाही, पद होत है जानू। पद होत है, ठीक है। अबे का जरूरत रहा धोती ओती? अरे जाए दे, जौन हमरे रहा तवन दे दे। अब तोहन ना पसंद होई तो बात अलग है। नाही, काहे नाही पसंद बा? हमें तो लागत हमरे सबके सड़िए से तो लाख गुना नगद बा। तोहार चॉइस मम्मी बहुत अच्छी बा। नाही तो वहाँ हिसाब से ले, जौने हिसाब से तू सबे आवा। नाही, कौनो बात नाही, जौनई दे देबू तौनई हम सब ले लेबे। दुलहिन, ई तू गोर कहू, तोहरे ऊपर ढेर नगद लागे, तू पहिनू। नाही दीदी, तोहरे ऊपर नीक लागे। हम दूसर खरीद लेबे, तू पहिनू। इतना देर बीछत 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 ये रच के नीक मिली है। बहुत नगद बा मम्मी, ऐसे ही सड़िया ना हमें चाहत रहा, पूरा दुकनिया हेरनी आई, मिला ना आई। चला, खुश हो ना? बहुत खुश हई। ला, पकड़ा, चला गाड़ी में बैठे, लेट होता। हमार रिश्ता पक्का समझी ने। अरे, तबे कच्चा समझत हऊ का? इतना चढ़ाई न्याय गहना गुरिया, अब तोहरे बिटिया के देवराना ही समझत हई हम, मम्मी। चला, टेंशन दूर भवा, एके बोल ला। दीदी, तुम अपन पर्सी ले ले। हाँ, ले लेत ही, ले ले हमार पर्सी, ले चला गड़िया में रखा, आवत ही। ठीक बा दीदी, आवत। हाँ, चला मम्मी, चलत ही। चला, ठीक बेटी, यहाँ जा, आराम से जाओ। हाँ। पहुँच जाओ, फोन करो। ठीक बा। टेंशन दूर होई हमार। हाँ, अब मोबाइल दइ दे है, कह दू एक सिम खोलाई ले ही, बतियावा करी ने, हमहू सबे अपन हाल चाल लेवा करब। ठीक बा, खोलाई के दे दे। हाँ, चला गोड़ धरत ही मम्मी। खुश रहा, जा। जात ही, पहुँच के फोन करब। ये खाऊ वाऊ नाई, जीव टेंशन में बा हमार। ए दुलहिन, दुलहिनिया। का भा अम्मा? कहत हई पहलवा उलवा कायदे से रख दुहु। हाँ। नहीं तो ओका जानत हू ना, हेराई उराई जाए तब। हाँ, वो तो कांपे लागत ही, देखा नहीं हो दीदी, जान ही समझावा करा, अब जानत हू बियाह पराई वाला होई गए बाबा, अब हो जाए तो अपने घरे कैसे का करे? हाँ, सही कहत तू सहूर सिखवा, तू समझदार हो, जा ओका साड़ी ओड़ी निकरवाए दे, सूट सलवार पहिराए दे, हाँ। और ओका कह दे लिपस्टिक उपिस्टिक पोछ दे, जा। हाँ, ठीक बा। हमार पतोह समझदार बाटे, यही के आगे आगे करब, मलकियाना देबै, कुल पार लगाई दे। चला, आज हमार टेंशन एक्के दूर होइगे। एक्के पिजड़ा पिजड़ी रहा, उहो निपोरने आवत गइन। जोड़ जाड़ दे, तारे में जोड़ जाड़ दे, वैसे ही सोचे रहे एक्के कबूतर लिया पालब। हे अम्मा हो, दीदी कनी कहाँ चली गइन, भाग गइन, का लागता? ए, का कहत हो? भाग गइन। चला देखब, उहीं घर में होए, कतौ अगले बगले गई होए। गहना गुरिया लाइके कुल चली गइन, एको कपड़ा तक नाय देखात उनका घरे में। अरे मोरे बहिनी, ई का कहत है रे? तब तो हमार नकिया कटाई ले सब खइयवा। उनके सबके आगे का मुँह देखाउबू? इतना गहना गुरिया दे रहन, कहाँ से देबू? कर्जा काढ़बू का? अरे बहिनी, ऐसन जिन कहा हो, ऐसन ना हो। चला हम देखत हई ने, हाँ, चला। चला देखी रस्तवे में भाई होइहीं कतौ। आवा दुलहिन, का करी, हमार तो जिगरा उबियाई गया बा, कहाँ हेरी? हे अम्मा हो, एक लड़की देखा तो बोलावा, उ नान के भाई झूठ ना बोले। ए बिट्टी हे, हियाँ आओ। का बा बड़की अम्मी? आरती के हमरे देखो कतौ। हाँ, ऐसे गाड़ी बैठ गई है। गाड़ी बैठ के? हाँ। अरे मोरे माई रे, हमार तो लागत निकुरवा काट लेस दुलहिन, सहियो भाग गई क्या? हाँ, हमरे बात पे विश्वास नहीं करता हूँ ना, तो जा झेला, जा बिट्टी तू। अब का होए, अब उन्हन के का जवाब देबै हम? चला पुलिस स्टेशन, और का करबू जब लइके भाग हइन त। हे भगवान हो, दुलहिन हमरे भरोसा नाहीं ने भाग जाए। हाँ, उन्हन लड़किया के झूठ बोले। लड़किया के ऊपर विश्वास करबै? हो एक मेहरारू खड़ी देखी रस्तवा में, देखे होत बतौबै करे। हाँ, सबसे पूछ पूछ गाँव गन्हवाई दे। अरे चुप रह तू। हे बहिन, हियाँ आवा। देखी बताए, देखे होए त। हाँ। दुलहिन हमरे आरती के देखू हो जाते हरिया। हाँ दीदी, देखे ऐसे के मने से गाड़ी बैठ के भाग गए। अच्छा दुलहिन, केहू से कहू जिन, ई घरे के बात है। हाँ दीदी, घरे के बात है, ना कहा। ठीक बा, जा तू। अब का होए? अब यकीन होई गया? अब तो सोढ़िए ऊपर ही गए हमारा। तो है तो खुशी मिला होए, मुस्की मारत हऊ बताऊँ, ऐसे कोट देबै मुस्की मारबू तो। आई हऊ, एक तो मार दे जरत है, इनके मुस्की मारत हैं धाई यार धाई वो हर। अच्छा भवा भाग गए, हमें तो और खुशी मिले।